हो रंग बरसई भीगे चुनर वाली रंग बरसई। हो रंग बरसई भीगे चुनर वाली रंग बरसई। पूरी कचौड़ी का जवना बनायो। हाँ, पूरी कचौड़ी का जवना बनायो। अरे जम गोरी का यार बलम तरसे रंग बरसे हो। जम गोरी का यार बलम तरसे रंग बरसे। हो रंग बरसई भीगे चुनर वाली रंग बरसई। हो रंग बरसई भीगे चुनर वाली रंग बरसई। अरे रुक, रुक रे, रुक, रुक, कुल मिला रुकी जाए। अरे राम रे, अरे राम, केतना गढ़ू होई गा बाई झोलवा ओलवा। अरे बड़की भौजी, थकी गऊ तू अबहिन? आय बहिनी, बजरिया मा से पैदल आवती है और थकबो नाय करइया रहे ना बहिन। तो ई पहाड़ ये सब झोरा धरे है, गांजे है मूड़े पे। ये तो बड़की भौजी, जवन जवन तू खरीदे हऊ, तवन तवन हमरे सब तो खरीदे है। हाँ, बहुत गंभीर बाय। अरे ये बड़की जीजी, अरे रंगा खरीदियो कि नाय? रंगा तो हमरी जान बड़की जीजी लियबे नाय कीन गए अपने सबही। लिया ले बड़की जीजी, अब दसा देखा, तब नाय तो अब बना। अरे ये बड़की जीजी, हमार तो लागत बा परसिये वहीं भुलाई गए। लिया ले, अब इनकै गुण देखा, बहुत नीक काम करे हऊ। घुंघटा हौ भतार काटौ, हुआँ नाय सुधियाए अरसिया परसिया के। आधी राही पहुँची त परसिया गायब कई डारी। अब हम जाबो, अब न बताई दियत हई। आई दा अपन अरस परस, कौनो हम खजाना धरे रहू। अरे नाई बड़की जिज्जी, उ हमरे नैहर का पर्स रही, हमरे गौनवा में उहे पर्सिया मिली रही हमका, उहे लइके हम उतरी रहेन बड़की जिज्जी, ओसे हमार बहुत पुरान याद जुड़ी बा। जा दखिनाई, तऊ गजब बात करत है। हमरे सबके अरसी परसी के पता ही नाई न कौने लोग का चली गए। और ये परसिया का याद करती हैं, ये अपने गौनवा का परसिया, ओका सिरजिया रही है पूरी जिंदगी। हमार पर्स हराई गए, इनके सबका मजाक सूझत बाटे। अगर हमरे सुधि होत तो हम वही बताए न दिए होइत, अपन पर्स न ले लिए होइत, वही लागे हुआँ छोड़ के आवे के हमरे शौक लाग रही, चल रानी रही है। अबहीं का हमार निगहिया परी हथवा पे तो देखत हई परसिया नाई ना, तोहरे सब आपन टांगे हऊ। तब हमरे सुधिया तो हम कह दियन। आए फुकना पराए जाए, वैसे बाजारी में चार पलावट मारत मारत गोड़ हमार पिरात बाटे, पीरा के मारा फाटत बाटे। और अब के जाए लौट के फिर रंगा तोहार पर्स पुरस लावे। अब भाई हमरे बस के तो नाई ना ई कुल करब। हमार एक एक कदम चलब पहाड़ भय बाटे। और जान ला कैसो कैसो हम चलते हई। हाँ, बड़की जिज्जी सही कहत या बहिनी। आ जैसे लागत बा झोलवा में तो ईंट पाथर भरे उठा बाटे। आ जबकि ज्यादा बस कौनो गरहू गमीर सामानो नाय धरा बाटे। आ जाए द बड़की जिज्जी, बड़कऊ का भेज दू, रंगो ले आई है और उनके दखिनाही के परसियो जौने दुकानी भूला होए, जहाँ अपने सब ठाड़ी रहन है, जहाँ कुल समनवा भराई गए झोलवा में, वहीं छूटे होए। और काहे से ज्यादा दुकानी तो अपने सब गए ना है। ये मोर बड़की जिज्जी, जब बड़कऊ जाए लगी है, तो उनसे कह दू, हमार परसियो ले आई है, और हमरा सबके खातिर रंगा ले आई है, बड़की जिज्जी। हे घबराती है उ तोहरे सब भौजाई लोगन। ए गोझिया गुलगुला पुआ पकौड़ी बनवे वाला तो कुल सामान भराइन ले हऊ, और रंगे संगे कवन चाहे जौने न दुकानी से लई लिए। अरे बड़की भौजी, अब बाजारी सजारी मेहरारून का ना आवक लायक बाटे, और ना तो के रंग संग मारे लगी है बस। हाँ दतुला बहिनी, एकदम सही कहती हो। अब बाजारी का, जान ला कि दुआरे नाई निकले लायक बा मेहरारून का। देखतू ना राही बाटे सब पन्नी में रंग भर भर फट फट मारा करत है, जहिन का देखत है तहिन का, चाहे निक कपड़ा पहिरे होए, चाहे बेकार, कुल रंगी दई है। हाँ? चल रे दखिनाही, जल्दी जल्दी चल, हाली हाली कदम बढ़ाओ। हाँ, घरे पहुँच के जल्दी से गोझिया गुलगुला कुल कचौड़ी फुलौरी कुल बनाई लेवा जाए, ओकरे बाद रंग खेलक तैयारी कीन जाए। बढ़िया रंग घोरी के बूढ़ा के ऊपर, बुढ़ऊ के ऊपर, सबके ऊपर नहवाई दीन जाए। अरे बड़की जिज्जी, तू तो होली खेलत ना एकदम लड़कवन की नाई, जैसे लागत बा कि एकदम पगलाई गए हऊ। अरे ये ललकी दखिनाही, का करी बहिनी, हम जान ले एको कदमवा ना चढ़ी पावत हई, बहुत गंभीर बा झोलावा। अरे बहिनी, देख तू कहूँ जौन बाटे चाट फुलकी नाय तो काव कहत है गन्ना के जूस वूस मिलत होत तो पी लेइत एक आध दुई गिलास, तो जान ला तंची हमके जाने चली वली पाइत। जा बड़की जिज्जी, तू गजब बात करत हू। भला ई कौन बाजार हाट हुआ कि तुहका चाट फुल्की गन्ना के जूस फूस मिले। अ आधी राही पहुँची हऊ, खेते मेड़े के कहूँ ई कुल बिकात है। बताओ कहा थई बड़की जीजी, देखा केउ राही बटोरी गाड़ी से आवत हुए, तो वहीं पे बैठ लिया जाए सब जनी, अब पहुँच जावा जाए दन्न से घरे। हाँ रे ललकी, तै तो सही सुझाव दिहे। अरे देख रे, देख रे, देख केउ आवत बा का पिछवा गड़िया उड़िया से। अरे बड़की भौजी, तुका देख के के अपने गाड़ी बैठाए, के का गाड़ी आपन भ्रष्ट करावे के बा? हाँ? का बहिनी, तू तो गजब कहत हू दतुला। तोरे सबसे हम जबर देखात हई? अरे नाही बड़की जीजी, तू जबर नाय देखात हऊ, कहा है दौ नंदी हुए जनतू नाय। या बड़की जीजी, गाड़ी घोड़ा तो एक्को नाय देखात बा बहिनी। तो अब चली ना पाउब दखिनाही, चाहे जवन होई जाए, हमार हिम्मत नाय कसत बा भाई। ना चली पाबू तो का करिए भाई, अब आखिर अब की तो खड़ी रहा यहीं, जलूसा देखावा सबका। हाँ? या बड़की भौजी, वही देखा कि अब ठीक गाड़ी वाला देखात बा, आवत बा उहे अगवा से। कहाँ दतुला बहिनी, कहाँ? हाँ बड़की जीजी, लौकत तो बा, वह देखा कि मर्द मेहरारू हुए बैठा बाटे। मर्द मेहरारू बैठा है, तब कहाँ बहिनी हमार गली लागे। हाँ? अरे होली निचकाने बा, लई जात होइहैं आपन खरीदारी सरीदारी करावे की ताई। हमरे मनसेधू की नाय कौनो बेवड़ा सेवड़ा है, हमरे सबके जस करम फूट बा। ए हुआ देखा बड़की जीजी, हुआ देखा, ये तो बड़े जने हुआ गड़िया पे कौनो मेहरारू बैठाए हैं। पूरा ही रे दखिनाही। का बड़की जीजी, हम झूठ बोलब? तोहरे नाय बिलगात बा अँखिया से? कवन हुआ भतरा काटी दतवा चियारे बैठी बाय? अरे बड़की जीजी, ई तो गोबरहिया हुआ, देखत हऊ कैसे दाँत चियारे बा। अरे हमका ना ताका, हमरी ओर ताके कुछ फायदा नाय ना। अगवा ताक के चलावा, नाय पता लागे कहूँ से लड़ाई भिड़ाई दिया। या का कहबे करी, यह सड़िया म त एतनी सुन्नर, एतनी गजब के लागत हऊ कि काउ बताई। आहि रे मोरी दैया, एका भगवती माई उठाए के लइके चली जाए लूट के, दहिजरा का पुतवा का। ए चपराई भतार काटी के देखा पचहिया के। देखा, देखा कैसे ओकर भतार काटी के तारीफ करत हैं, आँखी गड़ाए हैं ओकरे ऊपर। अरे सवतिन पे देखा लोभा गईले राजा जी, हमरी सुरतिया भुला गईले राजा जी, हमरी सुरतिया भुला गईले राजा जी। तनिको शरम नहीं आई कि देखे नहीं अपनी उमरिया। तनिको शरम नहीं आई कि देखे नहीं अपनी उमरिया। बुढ़ौती मा सौतिन पटावे, बुढ़ौती मा सौतिन पटावे, गाड़ी पा लई के घुमावे कि देखे नहीं अपनी गुजरिया। ओ, गाड़ी बैठाई के घुमावे कि देखे नहीं अपनी गुजरिया। बड़की जीजी, हम तो कहत हई ओका गड़िया पर से ढकेल दे भतार काटी के, दचियानी का, जाए के अपना बैठ जा। बड़की जीजी, ललका जीजी सही कहती हैं, यह काम ठीक बा। हाँ रे, तो सही कहत है, रुकी जा फिर। अरे गड़िया में का होई गए, अगवे ना बढ़ती बा। अरे अगवा देखा, अगवा हाथी खड़ी बा। वो देखा बड़की जीजी, तुहका हाथी कहती बा। रही जा, रही जा, भतार काटो पचाहो। ले भतार काटो। हो देख रे बड़की जिज्जी के, उनके काम तो घटाई गए, हमरे सब पैदल रेंगी। हो देखा भतार काटो का मनसेधू हमार, अब बाजारी ये गई है गाड़ी बैठ के।